हे, हे, का भा, के चिल्लात है? अरे अम्मा, का जनी कौन भिखमंगा आए बे, गोड़ सोड़ तोड़ के कहत है मनसेधू अही। का भैया, का एकदम अति कइ दिया, तोहका से हमरे घर दुआर मिलत है? अरे तोहार दामाद जी चिन्हात नाहीं अही? हियाँ त का देखाता ही न बा। अरे तो यहीं कहता। लंबी लंबी फेंकत रहू, कहत रहू नैहरे हमार बड़ी सेवा होत है, हियाँ कौनो देखाता ही नाहीं है। काऊ चाहत है, आरती के थाली लिया, तोहर मुँह जारी देई का? बाटे रे कौनो, निकल बाहर। अरे हे। हाँ। तोरे बोले के तमीज बाटे, कैसे बुलावत हा? अबहीं ना कूचा जाबा, सही हो जाबा तू। केकरे हिम्मत बा कि हमके छू देखावई? हमरे गाँव के मनई इतना खतरनाक है ना, तोहन जीते गाड़ी देहिए, पता न चले। मतलब गाँव वाले से मरवाबू, तोरे घर वाले मर गए हैं सब? हमरे घर वाले मरा नाहीं, हमरे घर वाला तो मरबे करी, और गाँव वाले तोहे कुछ ही। चला चुपचाप अंदर। हाँ, अब अंदर। चला। बड़का आई हैं। अच्छी हो देखा, हमका साहब बोला के ने जोने खर्राटा मारत हन। रुको, इनके से अब्बे हम जगावत ही। रुक जा, ऐसे ना उठे ये सब। अरे, ई का करत हो तू? उठावत है, उठावत है। अरे नदी ग्याड़ू, वो सब गहरी नींद में सोवत हैं, जूता चप्पल सुंघाए ना उठी ही। जूता चप्पल सुंघाए ना उठी, तब कहाँ से लैट्रिन सुंघाई? लैट्रिन जिन सुंघावा। हाँ। हम उठावत ही ना, का करी, तू इतना परेशान होता, काहे खौखिया ना? उठावा, उठावा, उठावा। हाँ, उठावत ही ना। माई, हे माई, उठ। अरे हट ना, सोहो का पढ़ करे हैं। अरे तोर बिटिया आई बिया। अरे राम रे, बिटिया तू आ जाओ। बैठ, बैठ। आओ, बैठे दामाद जी। यहाँ बैठे ना आई है। तब का करे? हमका बढ़िया से नाश्ता पानी करावा, जानता हूँ, घामे में थक गए हम। अरे तू टेंशन जिन ला, हम नाश्ता पानी करावत ही। हाँ। हे ननका, ननका जल्दी आओ रे। रुक जा, रुक जा, रुक जा। अरे ई सोवत बा। लात मारत है ऊपर हमरे। अरे उ सौते में ना ऐसे टंगरी ऊपर काहे लेत है? हाथ ही भूमि मारेंगे, सोवई है। कैसन दामाद हा तू? एकर बुढ़वा के अबे तक बियाह शादी नाहीं किहू, एकर दाढ़ी मोछ सब पाक जाता है। का दामाद जी उल्टे बोलत हा, अबे हमार बेटवा 18 साल का है। का तू ना आज भी पैदा भा है? अगर देखा, अगर एकर शादी बियाह करे चाहे ना, एक लड़की हमरे निगाह में बा, बड़ी सुंदर, बड़ी सुशील बा। हाँ, हाँ, बताओ, बताओ। ए, जान दे बेटा जीजा, हाँ। जल्दी से हमार बियाह कराई दे, हमरे माई हमरे ऊपर ध्यान ही नहीं देते हैं। उ जानते हैं, जौन लड़की है ना, हाँ। हमार पुरानी सेटिंग है, ओकरे बारे में हम सब कुछ जानित है। का कहा? हम तोरे सेटिंग से बियाह करबा, अरे, तोहार सेटिंग बुढ़ाई की होए। अरे ससुर, अच्छी है, बढ़िया है, ठीक बा? नाही, जौन 16 साल के कुंवारी लड़की हो, उसे हम बियाह करब। ते टेंशन जिन ले, तोर ना 8 साल लड़की से बियाह कराऊ। नाही, वो बच्ची रहे। हे बेटवा, हे, एका कुल छोड़ा, लाई जो अपने जीजा के ना चौराहा पे नाश्ता कराई लावा। केस चौराहा पे नाश्ता, घरे नाश्ता नाहीं होत? अरे, तोसे नाश्ता करे से मतलब बाटे ने। लेकिन घरा केस नाश्तो नाहीं बनवावत, एका बतावा। अरे, तू जा चौराहा पे नाश्ता जितना मन करे उतना पेट भर के खाई ली है ना। हमका पट्टी न पढ़ाओ, ठीक बा? ई बताओ, घरे नाश्ता काहे नाहीं बनवावत हऊ? देखा दामाद जी, हाँ। घरे नाश्ता बनवाए से ना फालतू के खर्चा लागत है, और चौराहा पे ना 100 रुपया में काम हो जाए। मतलब चालाकी दिखावत हऊ? अरे, तो अब इतना महंगाई, चालाकी दिखवाइन के पड़ी। जब तू सब हमरे यहाँ आवत जाबा ना, तो ओकर से ले चलो ना भंडारा में नाश्ता कराउब, कतौ अगर भंडारा रहे, कतौ तेरही रही रहे ना, तो ओकर से ले चल के हम खियाई देब। अच्छा, जा, जा। चला। जीजा, लेट ना करा, जल्दी चला। चला। नहीं, नाश्ता वाली दुकान बंद हो जाए। और बताओ माई। और ठीक बा बिटिया, तू भले अहू? भले न बाटी माई, देखते ही बाटे, सब कुछ ठीक है ठाक बाटे। चला ठीक है ठाक रहन के चाहे। केस माई उनका बाहर नाश्ता करे बरे भेज दे है? अरे बिटिया, तू जानबू ना, घरे में कुछ हइये ना, पूरा डब्बा खाली बाटे, का उनका हम खियाई नाश्ता बनाई के? अच्छा, हम सोचे ना कि जांगर चौराहे के मारा उनका भेज दे, बाहरे जा खाई आवा। नहीं, घरे में कुछ ना बाटे, ही मारी हम सोचे ना, मैं चला जाइए तो आराम से खाए पी लेइए, नहीं तो बेइज्जती हो जाता है। उनका भेज दे, हम का खाई सड़क के तरई? अरे तो तू जिन खाना जाऊ, अपने घरे तू ही खाऊ। अपने घरे खाऊ, भूख के मारा पेट पिरात है, खिचड़ी बनाई चली यार, कुछ खाए पिए ना रहे, सोचे चलते ही नैहरे में बढ़िया पकवान खाबै। अरे तो तोहका खाए के आवे के चाही ने। खाए के आवे के चाही, हमें का पता, हम तो नैहरे आवे खुशी रही ना, वही में एकदम खुश रहे, बेहबल रहे, खिचड़ी बनाई चली आए। अच्छा शांत रहा, ननका के लगे फोन कर देती, तोहका बदे लेते आए। चला ठीक है, सतो मऊ भेज दे, तू महू जाई, मजे कैली नाश्ता वास्ता। हाँ, कौन सरवा हमार गाड़ी यहाँ लाके खड़ी कर देस? अरे जीजे, एकदम पगलई है का? आ तहार गड़िया घामे खड़ी रही, केहू लेके आई छाए खड़ी कर देस, एमे कौन दिक्कत है? अब है सीट गरम रहत, पिछवाड़ा लाल हो जाता है। भल में हमार पिछवाड़ा लाल होत, लेकिन हमार गाड़ी जहाँ रही, वहीं रहे के रहा। तो का समझाओ, भैंसी के चट्टी पहिराओ बराबर बाटे। चला ठीक, बैठे। ई का करता है? उतरा बता, उतरा। का भा? आप बैठे। गाड़ी तू चलाउबे? हाँ, और का? ई बताओ, तू कई साल से गाड़ी चलावत है? आज पहली बार चलाव चल रही। अरे ससुर, मारबा, हाथ गोड़ तोड़ देबा। हट, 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 हट। अरे जीजा, अस्पताल में पहुँचबा और कतौ जाबा? अरे ससुर, पहली बार चलावत, हम सोचे जो ना है, 2-4 साल चलावत हो। हट, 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 हट। ना चला देबा? हटा ना, मार के भगाऊ। चलो ठीक है। ससुर नहीं ते चलावे सीखे ना आए हैं, चढ़ लेन लोग से। हम सोचे जीजे वाली गाड़ी है, सीख ले, गिरे ते जीजे के नुकसान होए। अरे ससुर, हम बोरे। जीजो। हाँ। तू यहीं बैठे, हम ऑर्डर दे के आवत ही, हाँ? ठीक, दे के आवा। ठीक। भैया। हाँ भैया। एक काम करा। हाँ। तोहरे दुकानी पे जितना आइटम हो ना, अच्छा। सब फटाफट पहुँचाइ तो। ठीक है भैया, आप बैठे, अंदर वो बैठे, हम तुरंत भिजवावत है। जल्दी करा, टाइम ना बाटे। ठीक है भैया, बैठवा तो। और जितना आइटम भेजवाए, उतने आइटम पैक कर दी, घरे ले जाए के बाटे। आप खाए से पहले पैक कर दिए। ठीक है। हाँ, बैठे आप। ए भैया, ए भैया, छोला वोला भिजवाई दे, बैठे हैं। जीजा हो, ऑर्डर दे दिन बाटी। दे दिया? हाँ। का हो राजू का, के खाए कुली? हाँ, निशान पगले क्या? एका कुल हम खाबै, तोका जौन खाए को जा ऑर्डर दे दे। मतलब एका तू अपने लिए मंगाया है? हाँ, और का? हम ना खाब कुछ, तू खा ले बस। ठीक बा। हाँ, तू खा ले, तोहार पेट भरा रहे ना, तो जान हमरा पेट भरा बा। अरे बस करा, बस करा, रहाई दे। ऐसा लागे जैसे सात जनम भूखा रहा, दोना पत्तल थरिया चाटत है। जीजे देखा, हम नाश्ता कर ली नहीं, हमार पेट भर गया है। अगर तोका खाए के, एमे बचा खुचा खा ले। अरे तू खा लिया ना, जान तोहार पेट भर गया, हमरो पेट भर गया। अब चुपचाप घरे चला। ए, पेट तोहार भर गया? और का? और तू ना करबा नाश्ता? तोका देख हमार पेट भर गया, ठीक बा? चला ठीक है, आवा। ले यार, नाश्ता कराओ हमका, अपना नाश्ता करते हैं। करावत ही, एमे देखा या बचा है चटनी, या थरिया में बची है चाउमीन, खाए को खाए ले। चला चुपचाप घरे अब। ठीक, आवा। हाँ, चला। ए भैया। हाँ भैया। कै रुपये भाई? भैया, 450 बनी है आपके। एक काम कर, जल्दी से पैसा दे, घरे चला। अरे जीजा, पैसा हम ना देब, पैसा तू देबा। पैसा हम देब? हाँ, और का? का करे पैसा हम देब? का करे, हमें लिए गया नाश्तो करावे। कहो भैया, ए, कितना के यार, 450 बा? भैया, ये खाबो के है, पैको करवाए हैं। मतलब खाबो पार्सल ले चलबा? हाँ, घरा भी दे। चला ठीक है, देख लगे यार, पैसा ना रहे ना, तुम्हारा बदनामी करा देबा। अरे जीजा, तोहार कबहूँ बदनामी नहीं होए। ले भैया, पकड़ा। क्यों रे? ले, एक काम कर, चला। ए भैया, पार्सल दे तुम्हार तो। चला भैया। चला। चला। चला बैठे। जीजा हो। हाँ। हम कहत रहे बाजारे आइन की बाटी ना। हाँ। जल्दी 100 रुपये कर तो। का है 100 रुपये? अरे भाई, काम है। अरे भाई, बतउबो का है 100 रुपये? चप्पल लेके है, मेरे पास चप्पल नहीं भैया। मतलब चप्पल, चड्ढी, कपड़ा सब चीजें देवई है? हाँ, और का? अबे नाश्ता किया, पार्सल किया, फिर खाना नहीं? अभी हम दहेजवा कम ना लिया, हाँ? चला ठीक बोला, पकड़ा। लावा। जा जल्दी से लेके आवा। ठीक है भाई, पैसों देबे तब तो लेके आउब। जा, तुरंत आया। रुको, इनके लगे हम फोन लगा के बताई थे। इनकर भाई साला एकदम परेशान कई धई देबा। नाश्ता कर दो, पार्सल लेत बा, लुआ लत्ता पे पता नहीं का का साथ खरीदे। फोन पता नहीं कहाँ रख के सोवत है। जल्दी उठावा फोन। हेलो, अरे हरामजादी, फोनवा तो से उठत नाहीं रे। हाँ, बोला। तोहार भाई ये साला हमका परेशान कर ले बा। का भवा? नाश्ता करता है, पार्सल लेता है, चप्पल खरीदवाता है, चड्ढी लेता है, साला कुल हमसे खरीदवाइए। अरे तो तू बड़वार जीजा है, खरीद देबत का होई जाए? चुप रहा, ठीक बा, चुपचाप अच्छे से तैयार रहा, हम आवत तुरंत घरे चलब। घरे चलबा? और का? अरे अबे कितना देर भवा आए? अरे अगर यहाँ हम 4 दिन रह जाब ना, तोहार भाई साला हमका भिखारी बना दे। अरे जीजा लोग के काम ही होत है जो ना है सारे सार के काम के। अरे तोहार भाई साला हमार गाड़ी, हमार जो है कपड़ा लत्ता सब बेचवा दे। कौनो बात ना है ना, आज भर मैनेज कर ले, कल चला जाए, ठीक है? ज्यादा ना बोल, ठीक बा? चुपचाप तैयार रहो, हम आवत है यहाँ। रख फोन। चलो ठीक है। साला मारे एकदम परेशान कर ले। हमरे लगे 100 रुपये बचा, कैसे कर्जा लेके आए रहे? जीजा। आ गया? हाँ, आ गए। ले लिए चप्पल? हाँ। चलो ठीक बा। अगर कुछ बाकी हो और ना, कुछ और ले ले। ओका कल ले जाए। अबे कल लेबा? हाँ। हम आज चला जाओ अपने घरे। हाँ, रुकबा ना? ना ही ना रुकब। अरे, सोचत रहे बढ़िया बढ़िया आइटम बनवाए तो है भी। भैया, तोहार सहूर देख के ना हम एक पल ना रुकब। ठीक है, चला। हाँ, चुपचाप चला बैठे। ठीक। कहाँ बाटू, आवत हूँ, जल्दी आवा। हियाँ ससुर में एक पल ना रुकब। केस जीजा गुस्सान बाटा? अरे का भा? गाड़ी बैठे, गाड़ी पे। काहे बरे? अरे तू गाड़ी बैठा, हियाँ ना रुकब हम एक पल। बतिया बतउबा? अरे दामाद जी, का बा, काहे चिल्लात हा? का बा, फोन में ना बताए रहे? अरे तो इतना जल्दी का कौन आवे, कई दिन भय आए हमका। गैन गाड़ियल नाश्ता चापेन, फिर पैक कराएन, ओकरे बाद चप्पल जूता लेहेन, ओकरे बाद जानता हूँ 500 क हमार वाट लगाएन, हमका कुछ खियान पियान नहीं। अरे तो रोज रोज थोड़ी ना आवता, महीना में एक दाईं आ जाता, खरीदवा ले तो का होई गवा? इनके घरे आए, नाश्ता हमका कराओ चाहे, नाश्ता अपनो करत हा। अरे तो छोटवार पे कमात धमात ना, कहूँ घरे न रहत है। तू बैठे भाई, बैठे, चुपचाप बैठे। अरे दामाद जी, रहा इतना जिन गुस्सा। हे दामाद जी। बंद करा, बंद करा, बंद करा। बैठबू? हम ना जाबे ना अबई। देखा, हम कहते नाश्ता नाहीं कराए, इतना जिन गुस्सा। एक काम करा, हमरे ना आम के बगिये बाटे और सीजन में चलते ही बाटे, बहुत बढ़िया बढ़िया आम बा पका पका। एक काम कर, हे ननका, लिए जा इनका आम खियाई दे। चला जीजा बागी में, वैसे तोरे छाँहउ जाबा। हम आम इहाँ नाहीं खाई, ठीक बा? हम आम सामने खाब, ठीक है? हे दशहरी बड़का पक्का आम। दशहरी हो चाहे जवन, सोचे रहे ससुरारी में चलब, बढ़िया से हमार सेवा पानी में हमार खातिर व्यवहार है, बढ़िया जो ना एसी में पंखा के तरे सोऊ, लेकिन दुपहरी दुपहरी ये नाश्ता करता है ने। अरे कलमी अमइ मऊ चली। केस कलमी हमारे? चुप। अरे कलमी अमइ। तै ना बोल। अरे हे रे हे, तोका हम भेजे रहे हैं नाश्ता पानी दामाद के करा बिन, तो ये अपना करे लगे। ई बताओ, केका बदे पार्सल लेके आई है? हाँ? केका बदे पार्सल लेके आई? अपना बदे लेके आई। माई सुन ले कान खोल के, आज संझा के हमार संती खाना ना बने, वही खाब हम। हे भगवान, ऐसे भैया एकदम हम परेशान होइ गए। ई बतावा, कहत रहे एकर बियाह कराई दे, एकर ऐसे बियाह कराई दे, वैसे मेहरारू के साथे करे, वो हमरे मूड़े पे चूरे जवान हाई। तू चलबू, हम अकेल जाई, हाँ? अरे, अरे, अरे। नहीं, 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 गुस्सा जिन, गुस्सा जिन। हम पैदल जाए। रुक जा भैया, अरे, रुक जा। जीजा, हे, रुक जा। चुप रहा, एतना जने तोरे पीछे तेल लगावत है, नदिया गाड़, तोरे समझ में ना आवत नहीं बहुरा। का करी तो? हाँ? हाँ। जाए के सीधे दशहरी आम खाए के होता ना का बगिया में। चल खियावा। ए, लिया जाओ। ए, माई, हाँ। एक चप्पल हमार अंदर धइ दी पेटी में। चल ठीक बा, सुन, अच्छे से खियाई दे अब की बार, और हन ना दे पाओ दमाजी, नहीं तो लतियाउब हम। ठीक है, ठीक। हाँ। चलो जी, चला। जितना खाए मन के उतना खाई लिया। हाँ। जीजा हो, हाँ। आवा। ये अपना ही पेड़ है, जानता है? हाँ। बहुत बड़ा बड़ा आम फर देते हम, दशहरी है, दशहरी। अमवा तो बढ़िया दिखात जानते हैं। अब बहुत मीठ होत खाए में। एक काम कर, तुरंत चढ़ खिलावा जा। अरे जीजा, तू लंबा चौड़ा हा, हाथी के नाईं कूद के चढ़ जाए पेड़ पे। मतलब हम चढ़ी, तू नीचे रहबा? हाँ, हम नीचे रहब। कुल काम हमें से करावत हा। अमवा के खाए, तू ही तो खाबा। चला ठीक, ठेला। हाँ, जा। ठेली? और का? कूद के चढ़ भैया, जैसे बनोरन चढ़त हैं। बिना ठेले ना चढ़ पाओ भाई। ठीक बा। हमार शरीर थोड़ा भारी है। बहुत वजन है जीजा। हाँ। जानते हैं? हाँ। तू बिना मिलावत है। हाँ, ठीक है, ठीक है। आराम से, आराम से। एक्कौ गिरते ही नहीं बा। हाँ। अरे, कौन है रे? हाँ? का करे आई है तैं? कुछ नहीं भैया। ए, उतर, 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 उतर। भैया, हमार कौनो गलती ना होए, इन्हें ऊपर वाले लिया के आए ना। तैं भाग, हियाँ भाग, भाग। उतर राजू, ये तो कहाँ क्या उसे हमारा मुँह है। के कहा है? भैया, भैया, वो हमार सार है, कहे ना हमारा मुँह है। बहकावा जिन सार निपोरी, ठीक बा? उतरा पहिले। के कहे चढ़े के पे? भैया, हमका जात जानते हैं, वो कहे ना हमारा मुँह है, जा चढ़ खिलाओ के बोले ना। के कौनो चीज कहे, ई हमार है तो पे तू चढ़े लगबा? करे सारे, के लिया के रे? भैया, हाँ? भैया, कह रहा। के लिया के? अबे, अबे, तई? हाँ? भैया, जाए दे। अब है, वो कहे इनारम कूदे, कूद जाबे तई? अब भैया, वो हमार सार है, कहे जीजा चढ़ जा के बोले ना, तब हम चढ़े हैं। हाँ, हाँ, चढ़ गया, चढ़ गया, हम और कहा तई होवा, इनारा दिखा, चल, हम कूद, कहा तई है, कूदबे तई? भैया, जाए दे, ऐसन गलती कबो न करबा। जाए दे, ऐसे कूद तई चढ़े हैं, हाँ? जल्दी से। के बा? ओहो। अरे सरवा बहुत मारे। के आटे भैया, का चल रहा था? हाँ? अरे चिंता ना, तोहार मनसेधू। कौन हमार मनसेधू? एक तड़ाक मारब ना, नाच गिर जाबा। अरे पगली, हमका पहचान नहीं पावत है। अरे बप्पा रे बप्पा। चल हट, दूसर दुआर देखा, हियाँ जिन आवा जाने। अरे तोहार मनसेधू तोरे समझ में नहीं आवत बा। हमार केस मनसेधू, हमरे चार मनसेधू ना, एक ठिया हैं। हे, हे, का भा के चिल्लात है? अरे अम्मा, का जानी कौन भिखमंगा आइबे, गोड़ सोड़ तोड़ के कहत है तोहार मनसेधू वही। का भैया, का एकदम अति कइ दिया, तोहका से हमारे घर दुआर मिलत है? अरे तोहार दामाद जी चिन्हात ना यही। तू दामाद है, ई कवन हालत बनाई लेहे बाटा? अरे हम हालत ना बनाई, तोहार बेटवा से हालत बनवा देब, ठीक बा? लंबी लंबी फेंक के लेकिन कहें चला जीजा आम तोड़ा जाए, हुआं लेकिन चढ़ा दे दूसरे के पेड़ रहा। जौने पेड़वा रहा ना, हमका बाल भे मारे, खूब मारे सरवा। कहाँ बा हमार ननका? पता नहीं कहाँ सरवा, ओका बुलावा जल्दी से। अरे स्वामी, ज्यादा मार देस का? हट हराम जादे, के हमका ना चिन्हता है। हे, भाग। कुर्सी ले आओ, कुर्सी ले आओ। कुर्सी ले आओ, बैठाई तो बैठाई, गोड़े में लगो ज्यादा। ए ननका। जब उनके सरवा बागी नाहीं रही, आम के पेड़ नाहीं रहा, कौन जो तो डायलॉग मारे के, डायलॉग मार के लेकिन कहें जीजा चला दशहरी आम आए, हमार बाग आए, वो दूसरे पेड़ चढ़ा दे हैं। नहीं, लेकिन हमारे रहा पेड़। तोरे रहा पेड़, तब तो दूसरे चढ़ाए हैं। हे भगवान, ये उल्टे सीधे काम कर। बैठे स्वामी, बैठे। बैठे, बैठे, तू आराम से। बैठे, बैठे, आराम से, आराम से। हम ये एक पल रुको, ठीक बा? अरे बैठ के डॉक्टर बुला देते, सुई लगवा देबे, आराम हो जाए तोका जल्दी से। हमका सुई जिन लगवा, हम सुई दवाई लेके आए, ठीक बा? पट्टी उट्टी करवा ले। अरे बैठ जा दामाद जी, बैठ जा। यहाँ एक पल रुको, ठीक बा? आज के बाद सुन ला, तोरे यहाँ कब्बो ना आउब, ठीक बा? कभी भी ना आउब। ननका रे! ए, चला। हाँ, सही कहा तन जानू कि नहीं, जब से आई ने तब से देखा थे, मेरे मनसेधू का अपमान ही होता है, समझो। ए दीदी हे, एके भिखारी उखारी बोलाए बाटू, एका भगाओ हमरे घरे से। ए ससुर, आइए देखा, आइए। सबेरे जब से आए तब से परेशान कर लिया हमका। नतिग्याड़ू, काउ चाहत हवन मनसेधू मर जाए, विधवा होइ जाई, रांड होई, तोर घरे रही? का जीजा, कैसे पट्टी उट्टी लागा? अरे ससुर, ज्यादा गेगलाई जिन करा ना, सबेरे जौन है नाश्ता किया, पैक कराया, ओकरे बाद चप्पल लिया, फिर गया हमार हाथ गोड़ तोड़वा दिया, और का चाहता, जान से मरवा देबा? अच्छा, पेड़े पर अरे भाई हो। जीजा, जीजा। अरे भाई, छू, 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 दूर, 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 दूर। दूर से बात कर। अब पेड़े पर से गिर गए का? नतिग्याड़ू, जेकरे के हम करे ना आम तोड़े ना, वो बहुत कूचेस इनका। जब दशहरी आम चपवासा रही त न कूचे। एका मरते छुअत बा। पिरात बाटे। अब हाँ दाइन देब तोका, सही से रहो, मनसेधू छुआ जिन, जात जाओ। अरे माई, तू जिन छुआ। हे दामाद जी, कहाँ कहाँ लाग बाटे? देखात नाई बे, गोड़वा में लाग बा, हाथवा में लाग, मुँहना में लाग बा। कपड़ा फाट के का? अरे कपड़ा के तू बात कर दिया, अब हम घरे जाब ना, हमार बुढ़िया हमका जिए ही न दे, जानू कि ना, हमार बुढ़िया हमका घरे से मार के निकाल दे। माई, फालतू बकवास ना कर, जब मरचे पीस के लगे लगा, ठीक है जी। हाँ। जब ससुर तोहरे आम के पेड़ नाई रहा, कौन जरूरत है दूसरा के पेड़ पे चढ़ावे के? ए, तू ही तो दशहरी आम चपवासा रहा, हम तो थोड़ी कह रहे हैं। अरे, तो आज के बाद हमार तोहार रिश्ता खत्म, ठीक बा, चला। चलो, चलो। जीजा, रुक जा, रुक जा। रुकब ना, न तोरे कबहूँ आउब, नेवता हकारी कुछ भी पड़े ना, कभी ना आउब। बाजारे चले के है? ससुर, अबे हमारा वाट लगवइया है का? हाँ, हे, और अरे दामाद जी, गलती होइ गई, रुक जा। रानी, आओ, तू आवा। चलो, चलो। जीजा, पनीर बनता, खाए जा, हे जीजा। कुल तोहरे चक्कर में भवा है। ए, कवन हमरे चक्कर में भा? का करे दूसरे के पेड़ चढ़ाए हैं? अरे, अपने में चार पाँच आम फरा रहा, तोड़ लेते, चुक जात, हमसे का खाई? अरे, तो खाए के होता ना। हाँ, खाए दिन होता, रखाए बाटे अपने भी। जब बजरिया में रहा, तब का करी बदमाश। अरे माई, का मारती है? का मारती है? एक्कौ चप्पल देवाऊ साल भरे से, जीजे आन तुरंते नया खरीद ले हम। अब कबहूँ आई ही ना, अब घर पहिने, जब तक बुढ़ाई न जाया तब तक। जीजे नहीं, हम तो जाब जीजे खिए। हाँ, हाँ, जाया। ठीक है। चलो। नहीं ते। आराम आराम से उतरे, हाँ। रोज कूदी रहबू, नैहरे चला, नैहरे चला। आज अघाई गयो ना। आज के बाद अब नैहरे कबो न आउब स्वामी। तू तो आउबू, लेकिन हम ना आउब, ठीक बा? नाहीं, हमहू ना आउब, जहाँ हमरे मनसेधू क कदर नाहीं बा, हुआँ हम ना आउब। गाड़ी चलाई ले तू? गाड़ी ना चलाई पाई, पैदल लेके चलब। सिर्फ खाए जाना तू बस। अरे तो गाड़ी का सीखे है का? हमरे घर गाड़ी रहबे नाहीं की। अरे मायो। अरे एहम भरोसे तू हमहू के एक्सीडेंट में डाल देबा। अब गोड़ हमार टूटब, लेकिन हमका तबो चलावे के पड़े। चला बैठे जल्दी। रुक जा, रुक जा। बैठे, बैठे। गिरउबा त ना हमका? अरे गिराउब ना। चबिया लगाया? अरे चला, चला। देखा हम टांग लेत ही ना। अरे पगलेट, तू बैठा। ठीक बा, ठीक बा। बैठा, ज्यादा दिमाग नहीं लगावा। अरे भाई हो, पीछे तू मार लेबू? नाहीं, हम के ना मार पाउब। बैठे, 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 बैठे। चली? हाँ, चला।